कहाँ रह गए बनवारी? आ, कहत रहे जाइत है मछरी लावे, त रहिया में त नाई रह गए मछरिया लौटे दादा। आ, आज इतना दिन पे मनसाबो करिन कि जाइत है मछरी लावे मटकी, हम त खुशी मारे एकदम से कंट्रोल नाई होत है हमरे, का बतावे। लेकिन रही कहाँ गए मछरिया, खरीदिन जे नाई खरीदिन, का बतावे, बड़ा सोच में हन हम। तनिक देखी त ये लामे लामे नाई बिलगात है अबही दादा, कौनी बर रह गए, मछरी लावे गा है जा कुछ और, हैं? इनाई जल्दी से लइके आई तरबूज देते, आ जल्दी से बनाई देतन, आपन जल्दी से गुटर गुटर खाई लेते, आ चुपाई मार के आराम करतेन। लेकिन नाई सोचत है कि जल्दी लइके चली, हाँ। अरे हे बड़की जीजी, नाई जानती हो, गौवा के अलंगिया जा, पच्छू, जौन रोडवा बना है अभी नवे नवे, अरे वही अलंगिया देखे हन बड़कनू भैया के। अरे उ तो रामपुरहिया के सथवा घूमत है हाथे में हाथ डाल के दादा, नाई जानती हो बड़की जीजी, आ तू यहाँ चुपान बैठी हो दादा, हम तो देख लिया हमार करेजा धुक्कुर धुक्कुर हुए लाग। हम कहे चली पहले दौड़ते बड़की जीजी खबर पहुँचाई। हाँ, ने बड़कनू भैया तो एकदम से हदे पार करे हैं बेशर्मी के। हाँ, मेहरारू आछत और उ रामपुरहिया के सथवा घूमत है बड़की जीजी। का बताई हमार देहिया कांपत है देख के। हाँ, जबनिया लड़बड़ात है ना ते कहे नाई पाइत है हम। हाँ बड़की जीजी, नाई जानती हो? या तू दहिजरक पूता बनवरियाओ, हमसे कहि के मछरी के बहाना हम्मे फुसलाए के, आ देखा उ रामपुरहिया के साथे निकल लिया, हाथे में हाथ डाल के घूमत है, ओकरे शर्म नाई आवत है दहिजरक पूता के। आय, रुकी जाओ, रुकी जाओ, देखी वह कौनी वर बाटे, तब उनके हड्डी पसली एक कइ दी हम। देखी था, चली था, कहाँ है वह? हाँ बड़की जीजी, चलो, हम तुहैं लाई चली था। हाँ, लाई चली था, चलो। अरे ये रामपुरहिया, तोका ना बैठावे के बाद अपने साइकिलिया पे जैसे लागत है जन्नत में चली था, जन्नत में। तोहरे साथे हमें उ नीक लागत है, उ नीक लागत है कि का बताई हम। अब्बे यही ले जगहिया अगर मटकी होती ना, त दिमाग खराब कइ देती हमार। एक तो हाथी घत्ती बैठी रहती और ऊपर से हमार कन्हवा नहीं पकड़ती। हाँ, त एकदम से कन्हवा पकड़े है, जैसे लागत करंट हमरे देहिया में। बहुत अच्छा लागत है। हाँ, चला तुम्हें बाजार कराए लाई, शॉपिंग करवाए दी, जौन जौन मन हुए तहार तौन तौन कुल खरीदवाए दी तुम्हें। हाँ, अरे अब बनवारी का ऐसे ना देखो, बनवारी का, चलो। हाँ बनवारी जी, चलो, चलो। कहाँ चलो, चलो बनवारी, कहाँ चलो, चलो? बनवारी जी कहूँ नहीं जइहैं, सीध कायदे साइकिल पे से उतर लिया, अपने घर के खसक लिया। अब बनवारी, बनवारी जी, चलो, चलो हम तहार घरे बताइत है कि बनवारी हो तू या बनवारी जी हो। तुहें खून पीस के मछरिया घत्ती न करहिया में तर दिहन, त कहो, त कहो कि हाँ, केहू से पाला पड़ा रहा, पाला। तोहरे बहुत मस्ती सूझत है ना, इनके वन के साथ है घूमे का। चलो तोहर मस्ती निकाल ली हम। अरे, त रामपुरहिया के पिछवा पागल वागल तो नहीं हो गया बनवरिया दहिजरक पूत? आ? तोरे ऐसे नहीं बुद्धि आवत है कि आपन मेहरारू आछत दूसर मेहरारू के साथे काहे घूमी? चलो, चलो उतरो जल्दी से, चलो। तुम मछरी के बहाना और ई कुल कांड करे आए हो दहिजरक पूत। चलो तोहर मछरी के कसक्कत निकारी था, चलो तू घरे। हे, दूसरे के मर्द काव कहत हिउ, आ? हथी नंदनू, दूसरे के मर्द काव कहत हिउ? अपने मर्द के साथे घूमी था, हाँ। बनवारी जी, हमरहू मर्द हुआ, हमहू से बियाह करे हैं। एक ठो तुही भर से बियाह नाई करे हैं। हाँ, जानी कि नाई, बनवारी जी सिर्फ हमसे प्यार मोहब्बत करत हैं, तोहसे नाई। अरे ये पतली पतीसी हड्डी, ज्यादा तू बोलिउ भर ना, समझिउ? तहरे कमाई से नाई खाए खाती होई गहन। हाँ, अपने मर्दे के कमाई से हाथी भहन, समझिउ कि नाई? सीध कायदे से साइकिल पर से उतर लियो, काहे कि ई साइकिल हम खरीद के दिया हन, हम खरीद के दिया हन ई साइकिल अपने बनवारी का। उतर लियो, उतर लियो, तुरंत उतर लियो, उतर लियो। कब्बहु नाई उतरब, कब्बहु भी नाई। बनवारी जी, चलो, चलो, ले चलो, हमें शॉपिंग करावे ले चलत रहो ना, ले चलो हमें। अरे हे रामपुरहिया, उतर ले, उतर ले, उतर ले। काहे उतर ली? तू डराए लागे हो हाथी नंदन से? हाँ, कैसे डराए लागे हो? कुछ नहीं उतरब, उतरब, सीधे साइकिल ले चलो। हाँ, ले चलो हमार मार्केट करवाओ, बाजार करवाओ और शॉपिंग करवाओ, ले चलो हमें बनवारी जी, ले चलो। हे रामपुरहिया, तोरे एक बात समझ में नहीं आवत है? कहा था ना बनवरिया कि उतर ले, त उतर ले, नहीं अब त हमसे ही कूटी जाबे, कूटी, गम्मी गम्मा धोई जाबे, जुअटा उखाड़ा जाई तुअर, समझे कि नहीं? उतर। नाई उतरब। रुकी जाता, ता रुक जा, ऐसे नाई मनबे, रुक। आह, खींच लीस हमार चटिया, उखाड़ लीस मटकी। अरे मोरी मैया हो, पटक दिहिस दादा हथी नंदनवा, पटकी दिहिस मोरी मैया। आहा, अरे बनवारी जी, बचाई लियो दादा, बचवाई लियो हमें। अब आए ऊँट पहाड़ के नीचे, हाँ, अब आए, हुमकी दिया, परनवा निकरी जाई। जा आइंदा अपने मर्द के साथे तुहें देख लिहन, तू ही हमरे मर्द के फुसलाए पहलाए के लइके जात हो यही कोने वही कोने, खाली पैसा खर्च करवावत ही, यह शॉपिंग कई का, वह शॉपिंग कई का। हाँ, आइंदा जब देख लिहन, त देख लियो, अरराक ना चढ़ लिहन ना, बाहरे आई के कचौड़ी भिकौड़ी जौन भी है, त हमार बड़की जीजी नाम नाई, समझे कि नाई? अरे हे बड़की जीजी, चलो साँझ होते घरे चलो, मार भिड़ाई लड़ाई कुचाई ना बाझो। चलो बड़की जीजी, या बड़कनू भैया, तू चल, चलो, चलो। हाँ मटकी, ते आओ, हम चलित, हम घरे चलित है। चलो तू घरे आए थे तोहरहू अच्छा से मालिश करी थे दियाही का, जब तक तू नाई कुटबो तब तक दिमाग ठिकाने नाई आई। चलो, चलो तू आई थे हम, चलो। रामपुरैया तहूँ खसक ले यहाँ से, नाई तो अब्बा बहुत बुरा होइ जाई। हाँ। अरे हे बड़की जीजी, अब तू ना ज्यादा टेंशन लियो, आ चलो घरे, घरे चलो बड़की जीजी, चलो। हाँ, घरे तो हम चलित है, लेकिन आज ई दहिजरा पूत बनवरिया का उ कुटाई करब, उ कुटाई करब कि ई जिंदगी भर रामपुरैया का नाम ली नाई, बहुत होई गया करब। दोस्तों, हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।